बाबू, बाबू, घसिया। हाँ बेटवा। घसिया बहुत होइ गए है। अरे बेटवा, जब बोवत रहे तो देख्या नाहीं, आँख नाहीं रही। हाँ, एमा इतनी घास होइ गई है। ससुर कहे, "अरे बोए चला जाबे," ओकरे बाद कहबे का कहथिन, "बाबू, बाबू, खेते में कुछ होबे ना भवा।" हाँ? जल्दी जल्दी निराई ली बाबू। हाँ। पूरी घसिया उचार ली का बाबू? हाँ, एका उचार डाल बेटवा, ओकरे बाद का कहथिन, चली तोका फिर उहाँ टाफी 1 रुपये खरीद दे, खा ले तू आराम से, हाँ? एकवा कहाँ है बे? आवत है बाबू। अरे ऊ सार घुमक्कड़ है पूरा, निर्वाण ना है। बाबू, आवत है भाई, बोलाए। हाँ। यार, ऊ नालायक है, तुहीं तो बेटवा खिलाए का है, हमरे साथे निरावत गोड़ावत है, नाहीं सार खाए भी ना मरिए अकेले रहे तो। मर जाबे करे, वहीं घूमत होए कहूँ पी के वहीं। अच्छा, हाँ। ठीक है बेटवा, निराय ले। बोलावत रहे, उठे ना खाता सार, भाग गया था। अच्छा। पिए रहा, लूट रहा। हाँ। ठीक है बेटवा, निराय ले। ठीक है। इनका ससुरन के का बताई, लड़किया बियाह शादी कइ दे, खाए भी न मर गई हैं। ना, सही। वो आवत है बाबू। मकनिया, बस सरसैया पेड़वा साला आगे का रख ले बदू गो मचानिया, बम्बई में लेके मकानिया, रख ले बदू गो। बहुत घास जाम गया है। अच्छा। अरे, अरे। हे भगवान, तेरी लीला। अरे बाबू। अरे, अरे, मार खा खेतवा या निरावत हा तू। ई तो आपन जनाते ही ना, एमा सरसों बोआ, अपने में गेहूं बोआ रहा, तू आज सरसैया निराय डावत हा। अरे, सारी है लिया अरे, क्या बेकार है? निरवावत हा खेत हमसी। बतावा। ई साला दूसरे काम का ना है। निरावा के खेत का कहा थी ना, आपन ससुर कहे नहीं निरावा, दूसरे निरवा गए, पूरा खेत देखा था। और ये आज जो की अब मजा आ गया। देखा था, या पूरा बता दे है इसकी का कहा थी दूसरे के यार, तो का ससुर का हमेशा उहे लाग रहा था। बहुत अच्छा खात रहा ना, भूल गेला, ये उल्टे सीधे निरवा डाइन दूसरे के। अरे वो बोया यार, बताओ ना क्या बोया? वो तो सरसों बोया। तो कहे ससुर सरसों बोया, कहा था गेहूं बोए। बस। वो वाला पर रंग का। हाँ, ससुर कहे को खींचे। अरे यार। या। अब चला इनहु इनके पिए चक्कर में इनका लाई चला। अब इनहु लाई चला, पिए यहाँ। इनहु उठावा लाई चला घरे। हाँ, लाई चला। लाई चला, इनहु का। इनहु, हाँ, अब भाई रास्ता भर में भुला जी, नीचे पिए। हाँ। देख। पूरा अपना है, चाहे जौन निराव। अरे नहीं, नहीं। हाँ, नहीं। पूरा है, पूरा। अरे बस, बस। चला, चला, चला घरे ससुर का तू पेली थी। यहाँ आया दूसरे खेत निरवाया इतना देर हमसे। चला।